जौन तोहार देवरो मोटकउए बे। अरे बाबू, तुम क्या बोलती? मैं इसको लेके जाता ही वहाँ शहजादी बनाती। अबहीं डंडवा सहारब ना, तो वहाँ शहजादी बनाती होइ जाए। मेरा बड़ा बड़ा तेल का कुआं होती, मेरे पास खूब पैसा होती, महल होती। अरे छोटकऊ, ऐसे बाटेन कुकुरवन की नाईं, जौने नाहीं तौने लतखोरन के लेके आवत हन कि दोस्त यार बनाए हैं, पता न जाने कहाँ रह गई ये लोग, अभी तक आई नहीं। इतना तेज यहाँ धूप लगती, हमारा दुबई में इतना तेज धूप नहीं लगती थी। अभी तक आया नहीं है, इसको फोन लगाई थी मैं, आया नहीं ये। न जाने क्या कर रही है। कितना घाम लगता है यहाँ पे, खूब तेज घाम लगती, मेरा एकदम स्किन जल जाती है। कहाँ शेख साहब? अभी आ रही है? अरे, मैं तो आ रही थी। आ रही थी, मुझे कब से घाम लगती यहाँ पे, और गाड़ी नहीं लेके आई? गाड़ी नहीं लेके आई, गाड़ी थोड़ी है मेरे को। तो पैदल कैसे मैं चली गई इतना धूप में? अरे, पैर से चलिए ना। मेरे दुबई में इतना बड़ा बड़ा सब था, गाड़ी था मेरा, एकदम जहाज था मेरे पास, हेलीकॉप्टर था मेरे पास, सब लेके आती मैं। तो लेके नहीं क्यों आई? यहाँ लेके आती, ये सड़क तुम्हारा दब जाती, इतना वजन होती है, इस पे नहीं लैंड कर पाएगी। तुम्हारा जहाज यहाँ रुकी, हिलने लगा सड़क। ठीक है शेख साहब, चले पैदल ही। पैदल कैसे चलेगा मैं? पैर से चलिए ना। पैर से चलिए, आ गया है तो उठा के ऐसे ऐसे चलती। ठीक शेख साहब, झोलो हमें दे दें। पकड़ो। शेख साहब, काव काव लेके आई है? अरे उसको खोलो मत, चला, चलती यहाँ से जल्दी। तुम्हारे यहाँ दुकान नहीं होती? नहीं शेख साहब, हमारे वहाँ दुकान होती है। ऐसा छोटा छोटा दुकान होती तुम्हारे यहाँ? छोटा है, इतना बड़ा दुकान दिख रहा है तुमको, पता नहीं क्या कुछ? यहाँ सिगरेट मिलती? हाँ, सिगरेट मिलती, पूछो। पूछो। सिगरेट है भैया? नहीं भैया। बीड़ी? नहीं। कैसा कैसा दुकान है, ना सिगरेट है ना बीड़ी होती तुम्हारे यहाँ, और ये क्या टेढ़ा टेढ़ा बनाई है? अरे तू एकदम रह गया अनपढ़ गंवार है क्या? क्या? ये समोसा है, समोसा। समोसा? हाँ, नाश्ता बोलते हैं जिसको। अरे, हमारे यहाँ ऐसा सब नहीं मिलती सब चीज़। ये सब क्या है? सब टेढ़ा टेढ़ा बना है, सीधा नहीं बना है। टेढ़ा नहीं, उसका वही डिजाइन है। तुम्हारे यहाँ ना सिगरेट होती, ना बीड़ी होती, मैं कैसे चलती यहाँ पे? नहीं होती, उससे क्या है? मेरे पास है ना, दूसरे सिगरेट में पिलाऊंगा ना। चलो, चलो घर पे। चलो, यहाँ चलती। अच्छा दोस्त, ये बताती, हाँ? तुम्हारे दुबई में क्या क्या होती? मेरे दुबई में, मेरा दुबई मेरा खुद का तेल का कुआं होती, बड़ा बड़ा कुआं होती। मैं तेल ऐसा पीती, पानी नहीं पीती वहाँ पे। अरे तेल पीबे साहब मर जाबा ना। नहीं, मैं तेल पीती है ना, वो सब इफेक्ट नहीं करती है। हमारा शरीर पूरा तेल से जाता है, पानी पीती मुझे रिएक्शन करती है। मैं बड़ा बड़ा कुआं खोदाई है तेल का, मेरे पास बड़ा बड़ा ट्रक है, सब लादती है, उस पे तेल वेल लादती है, सब पूरा दुनिया में जाती है। तो क्या तब शेख साहब पैदल ही आई है? तुम्हारे यहाँ पैदल आती है, हवाई जहाज वहाँ उतरी थी टोल टैक्स पे। हम तो नाहीं देखे हैं कतौ। तुम क्या देखी गे, तुम आन्हर है। चलो, पैदल कहाँ लेके चलती मुझे? अरे अपने घर पे लेके चलती। इतना देर से पैदल चला रही है, मेरा गोड़ थक जा रहा है। चला शेख साहब, दबवाए देब, जानता है। चला शेख साहब, बैठे, जानता है। ये क्या होती? चारपाई है, चारपाई, खटिया। हमारे यहाँ बड़ा बड़ा बेड होती, मैं इस पे नहीं बैठती। अरे बैठे, हम आवत है थोड़ा गरम से, निकल ले जाते हैं। जाओ, लेके जाओ, उसको सही से रख देती। ठीक बा। ये क्या होती मचर मचर करती? मेरी को बैठा के मोटी कहाँ गई? मोटी, मोटी कहाँ गई? इतना गर्मी लगती यहाँ, मेरे यहाँ एसी लगती दुबई में, यहाँ कितना गर्मी लगती। मोटी कहाँ गई? का दादा, के अहा तू? तू कौन है? अरे तू के अहा? ये का करे आई है? ये मेरे दोस्त का घर होती, मैं उसके घर आती। ये कौन तहार दोस्त होती? ये मोटा वाली मेरी दोस्त होती। कहाँ गई मोटी? कहाँ घर है तहार? मैं दुबई से आती, मेरा बड़ा बड़ा तेल का कुआं होती, तुम जैसा गरीब नहीं होती मैं। अरे हमरे यहाँ तेल कुआं उआं ना है कुछ। अरे मैं यहाँ घूमने आती, इंडिया घूमने आती है। अच्छा अच्छा। मोटी कहाँ गई? मोटी तोहरा का लागी? मोटी मेरा दोस्त होती, कहाँ गई मोटी? है, होगा कहीं घर में गया होगा। इतना गर्मी लगती यहाँ, एसी उसी नहीं चलती। के हा? ये कौन होती? हमार बाबू हन, चिन्हत नाहीं है का तू? बाबू पैलागी होती। खुश रहो। ये होती होती क्या है? मैं दुबई से आती, मेरा बड़ा बड़ा तेल का कुआं होती, मैं बड़ा बड़ा एसी होती, मेरे पास हवाई जहाज होती, सब वही होती। तो उसी कुएं में डूब जाओ ना, होती होती कर रहे हो, पता नहीं क्या बक रहे हैं। कुआं होती, हवाई जहाज होती, और क्या बता रहा है? बाबू, जानता है? हाँ। अरे, अपने भाई सथवा ही आए बाटे। अच्छा, उनके साथ आई हैं? हाँ, मैं मोटी का दोस्त होती। हाँ। मोटी नहीं, मोटा है वो। हाँ, वही होती, मैं उसका। होती नहीं, दोस्त होता। होती, मेरे यहाँ दुबई में ऐसा बोला जाती है। ऐसा बोला जाती है। दुबई की भाषा हियाँ बोले, होती, होती, कुछ खाना ना खाया? ये क्या ना, खाना क्या होती? अरे, भोजन। नहीं, मुझे पानी तक नहीं मिली यहाँ पे, मैं तेल पीती है। तेल पीती है? हाँ, मेरे यहाँ तेल का कुआं है, मैं वही पीती। ये पेट्रोल गाड़ी भी है। हाँ, पेट्रोल टंकी में ले चले पड़े तोहका, तब पिया भी दे। ले चल जाए उठाई के। हे भैया। हाँ। अरे, कहाँ से तू सफेरा उफेरा बनवैया अलग बुला ली है? अरे, सफेरा ना होई, कहाँ से आए? विदेश से। विदेश से? हाँ। अरे, मैं सपेरा नहीं होती, कौन है ये लड़की? ये लड़की कौन, नहीं पहचान रहे हो? का बाबू, तू का अंग्रेज भूकत हा कुकुरवन की नाई? ऐसे बोलते ही भी कहत होती, होती, तो हम कहे, महू थोड़ बोल दे, समझ लेके जाना है। एकदम बोला होती, होती। तुम्हारा गांव में बहुत गर्मी होती। पगला यहाँ का एकदम आया, जौन कुकुरन की नाई भूकत हा अंग्रेजी। ठंडी परत आए, ठंडी। क्या बोलती है ठंडी ठंडी, मुझे समझ में नहीं आती मेरा दोस्त। सब शीत परी देखा या ठंडी की शीत है कुल। हाँ। कहाँ गर्मी होती होती करता है। हे का लटकाए ले हैं? ये है दुबई वाली घड़ी है, जो बुर्ज खलीफा मिलता है, बड़ी बड़ी घड़ी होती, करोड़ रुपए की घड़ी होती है। घड़ी नहीं, चुनौटी है, हमरे सब बाबू हम चुनौटी सुरती रखत रहे। हाँ। घड़ी है इनकर। ये चुनौटी क्या होती? खैनी, खैनी, तंबाकू। खैनी, तंबाकू इसी रख कैसे बना खाई जाती। का बाबू, तू दखनी का बोले लागत हा, पगल मन की नाई? थोड़न का नकल किया जाए, तबे बतियाए पावे इनसी। हाँ, दाँत देखत है, खुरपी के नाई आगे पीछे जाम बाटे। अच्छा, तो हाथ बराबर बा। और का? तो बतिया रख इनसी। के हा तू और का करे हमरे घर आए पहुँचा है? मेरा दोस्त मोटी कहाँ गई? मैं मोटी से बात करती, तुम लोग का बात मुझे समझ में नहीं आती। हे, वहीं ये कंटा मारम ना, झोड़िया गिर पर, मोटी मोटी करता है कब्बे से। मेरे दोस्त मोटी का बुलाओ, मोटी कहाँ गई मेरी दोस्त? चला तोका गाँव में घुमा देती। हैं? गाँव में, बगीचे में घुमाई देती। हाँ, हाँ, इनका ले जा गाँव घुमाओ, तब कुछ समझे में के ना भाई। हाँ। गाँव में घुमा देती? और क्या? अच्छा चलो ठीक है, मुझे यहाँ गर्मी लगती, जहाँ एसी लगा वहाँ लेके चलो, मुझे घुमाती। हाँ, चला। हाँ, चलो। पगलई हन का? ले जा, ले इनका घुमाओ, हाँ, वो खेतों तो घुमा, कुल दिखाई दे। बाबू, मैं अभी फिर लौट के आती यहाँ पे तुम्हारे यहाँ। हाँ, आती, आती जा, पहले जा तो आती, आती करा बाद में। आवा शेख साहब। अरे रुको, रुको, रुको। क्या हुआ? तुम्हारे यहाँ इतना छोटा छोटा हाथी होती? हाथी ना होय। हैं? ई भैंस ही है, भैंस। अरे तो मारती मुझे। हाँ, भैंस ही है, हाथी ना होय। भैंस? हाँ, भैंस नहीं समझता है? बफैलो? हाँ, बफैलो। मैं तो सोची ये हाथी होती इतना छोटी छोटी। ये दूध देती है, दूध। दूध देती? हाँ, एक एक बाल्टी। अभी दूध देगी? दे, दूध दे, दूध दे मुझे। ऐसा नहीं देती, उधर से देती है। हैं? हाँ, नीचे से। अच्छा, दूध दे रही है? अरे, दूध नहीं दे रही है। हैं? वो एक नंबर कर रही है, एक नंबर। अरे, छी, छी, छी। देखो, ऊपर कर दे रही है। चलो, आगे चलते हैं। और लाल वाली हाथी होती? हाथी नहीं, वो भी नहीं हाथी, वो है गाय के बच्चा। गाय, काऊ? काऊ, काऊ। काऊ की बच्ची छोटी होती। हाँ, छोटी होती हो। मैं तो सोची हाथी होती। हाँ, दूध का माठा बनता है। अच्छा। हाँ। चलो आगे चलती। अरे रुकती, रुकती, रुकती। का हुआ? तुम्हारे यहाँ इतना छोटी छोटी ऊँट होती? ऊँट ना होय, ई बकरी है, बकरी, गोट। गोट? हाँ। अच्छा, गोट होती? हाँ, हाँ, बकरी। ये भी दूध देती? हाँ, दूध देती है, लेकिन अपने बच्चे के देत है। हाँ? अपने बच्चे के पियावत है, लेकिन। क्या पिलाती है? दूध अपने बच्चे के पियावत है। अच्छा, अपना छोटा छोटा बच्चा को पिलाती? हाँ, मनई के ना पियावत। हमारे यहाँ ऊँट ना आदमी को भी पिलाती। नहीं, हमारे यहाँ ना पियावतीन। हाँ? हाँ। अल हबीबी, कितना सुंदर औरत होती यहाँ पे। भौजी है, भौजी। हाँ? भौजी उनका बोलत हैं। अच्छा, भौजी होती? हाँ। ठीक है, तुम जाती, मैं उनसे बात करके आती। ठीक है, ठीक है। हाँ, जाती यहाँ से। हाँ, हाँ। अल हबीबी, इतना सुंदर औरत होती। तू क्या भैया, बिना जाने समझे कहाँ यही चला आई है? और इतना सुंदर हो के तुम छेड़ चराती, यहाँ पे बकरी चराती? हाँ, त काउ करी, बकरी न चराई त का गदहा चराई? तुम मेरे साथ चलती, मेरे यहाँ दुबई में बड़ा बड़ा मेरा तेल का कुआं होती, मेरे पास बहुत पैसा होती, तुमको शहजादी बनाती। हम शहजादी ना बनब। ई का हुआ शहजादी लेकिन? एकदम बड़ी बड़ी महारानी बनती, मेरे पास बड़ा बड़ा घर होती, बहुत पैसा होती, बैंक बैलेंस खूब होती, बड़ी बड़ी गाड़ी होती, तुमको मैं एकदम शहजादी बना देती। अच्छा, तोहरे घर दुआर नाई ने? महल होती मेरे पास, बड़ा बड़ा महल होती, महल। तोहरे महल नाई ने? महल होती, मेरे पास होती। कैसे होती? नाई ने का? होती मतलब है, है, है ती। अच्छा, है ती। हाँ। हाँ, एस कहा बा? हाँ है, मेरे यहाँ बहुत बड़ा बड़ा महल होती, खूब पैसा होती। तुम मेरे साथ शादी करती, मैं तुमको एकदम शहजादी बना देती। तोहरे समझ में नाई आवत बाटे, हम शादीशुदा है अनहरू। हमार बियाह भा बाटे, हमरे मनसेधू बाटे, चार ठे लड़किया बाटे। दुबई में कई कई औरत होती, सबके पास, एक से एक के पास कई औरत होती, 10-10, 20-20 औरत होती। मैं तुमको भी रख लेती वहाँ पे। तो हमरे से हियाँ नाई होत है, 10-10 औरत रखत ही। अगर 10 औरत रख लेई ना, उनका नोच खाए ले जाई। तुम्हारे यहाँ सब गरीब होती, छोटा छोटा आदमी होती, यहाँ पे घर वर सही नहीं होती। मेरे यहाँ महल होती, महल। तू ही रहो तो का यहीं मारे चला आया? ऐसा कैसा बोलती? चला जाना का है भाई, कुटवाए देई। क्या कुटवा देगी? क्या है, खाने वाला चीज है? हाँ भाई, खा लेबा खूब निक से, पेट भर जाए, खाई जाबा, चला जाबा। हाँ, हाँ, मुझे खाना नहीं मिला, मुझे खिलाओ। हाँ, खिलाई? हाँ, मुझे खिलाती, मैं एकदम अघा जाती। बाबू, ए छोटका भैया, तो काहे रच के खाना पानी ले आवता? आवा। किसको बुलाती तू यहाँ पे? अपने ससुर को बुलावत ही। का हुआ है? एक बस दिमाग खाए ना, हमका छेड़त है ना, हमका परेशान करता है ना, इनका मारता। अरे। बस खदेर गया, काहे जा खेत देखियो तो यहाँ आके इनका छेड़ता है। कहा था हम तोका रानी बनाए के रखब, हुआँ राज करब, पैसे कौड़ी बाटे, हमरे बहुत बड़ा महल बाटे। ई कुल बकतन पतन का कुछ समझी में ना आवत, लेकिन ये इतना इतना समझ में पगला के ना, जौन तोहार देवरो उहे लियाए, का मटकऊ है? देवरा? हाँ, जौन तोहार देवरो मटकऊ बे। अरे बाबू, तुम क्या बोलती? मैं इसको लेके जाता ही वहाँ शहजादी बनाती। अब आई डंडवा सहारा अब ना, तो वहाँ शहजादी बनाती होई जाए। मेरा बड़ा बड़ा तेल का कुआं होती, मेरे पास खूब पैसा होती, महल होती। अरे छोटकऊ, ऐसे बाटेन कुकुरवन की नाईं, जौने ना तौने लतखोरन के लेके आवत हन कि दोस्त यार बनाए हैं, पता न कहाँ छछूंदर से मोह लेके। बाबू, तुम ये क्या उठा लेती? ये, इससे जो है सेवा होती। जो यहाँ बदमाशी करता है ना, पानी कुल मिले, खाना पानी कुल मिले। खाना है। का बा बाबू, हे पगलवा हियाँ कहाँ पहुँच गए? ए यार देख, तोरे भौजी के छेड़त भी। भौजी मारो और नाई। तो मारा त ये कले हमार हाथों पकड़ ले तू कुकुर। अरे तुम लोग क्या बोलती, मेरा दिमाग खराब करती है। हे, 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 भैया खुदे पागल हैं, जौन इनका लिया के चलाएन, भौजी मरतो ना है। अरे, अरे, मारा करे शहजादी बना इनका। ये कुल मार शहजादी बना। अरे, अबे टकला है। टकला है? अरे, तुम लोग मेरा बेइज्जती करती। अरे, गजब टकला है। नौसिए बन शहजादा बना है बड़का। अब है कनवा ना खटाई बनाई दे, बता दे तई ए, बना ना, शहजादा बना। हमका जबरदस्ती पकड़ के लिया के चलता है, कहता है, "चलो सऊदिया।" अब है इनका घेर्रा के ओहरी कह दे, उनका बुला मोटकऊ के लिए जाए, कहीं ना मार देबे इनका ना, उनका सही हो बुला जाए। के लिया जाए। मार एक भुगवा, मार तब जब बुला के ला मोटकऊ की। एक दाईं मार हाथ में ना साफ। इनका दो तीन दाईं मार, दो तीन दाईं मार। इनका भौजी, अरे हट तू, हम मारब। मार, मार। जा त बाबू भेजत है। जा जल्दी भेज मोटकऊ के लिए जाए। मेरा मोटी दोस्त अभी आती, तुम लोग को सबको मारती। अब है मोटकऊ के मार, मार, मार का डंडा उनका। तू बुढ़ो नाई बा, मार मार तू ना, खड़ी है। चंगराई ना जैसे लागत बा। मेरा पगड़ी गिरा देती तुम लोग को, मैं अभी मोटी दोस्त से खूब मराती तुम लोगों को अभी। हाँ, खूब मराती मोटी दोस्त से। आवाज मोटी दोस्त के। का बाबू? इनका हियाँ लाए क्या? तोरे भौजी के छेड़त भी बैठ के। मोटी दोस्त, ये लोग मुझे मारती, मुझे बचाती तुम। इनका जैसे लिया क्या है, वैसे लिया चलो तो बताई देता ही। ना ऐसा, ऐसे ऐसे दोस्त हैं तोहार? नाहीं देखे बाबू, हमार दोस्त ऐसन कहीं ना सकते। या इनका छेड़त रहा, छेड़ चरवाई आई रही। अरे तोहरे अनहरी चापे बाटे, हमका लिया के जाते कहते तो का, तू बड़ी सुंदर हो, तोका बियाह कर, तोसे बियाह कर लेब ना, हम रानी बनाई के रखब। पैसा बाटे, घर बा, दौलत बाटे, कुल कहत हन, ई सब कहे के चाही? दोस्त तुम बचाती, ये लोग मुझे मारती, ये लोग बहुत खराब इंसान होती, ये लोग सही इंसान नहीं होती। जल्दी लेके जा ना, मैं कस के मार दे, नहीं मार, तू सही है कि लेके तुम बहुत बेकार इंसान होती, मेरे दुबई में आती, मैं तुमको खा जाती। जान भाई, एक आध डंडा, डंडा उठ दे, जल्दी जा, निकल। मोटी दोस्त, तुम नहीं बचाती मुझे। हमार दोस्त है, हाँ? अरे दोस्त, तुम मुझे मारती, मैं कहाँ जाती? बहुत सही, बहुत सही। तुम हमारे भाभी के ऊपर निगाह डाल रहे हो? अरे दोस्त, मुझे मत मारती। अरे, कहा था तू यहाँ गोट चरावत हो, गोट का हुआ छुटकऊ? जब नाहीं पता तब का, अनपढ़ हिंगा तो पढ़ लिखे हो तो घर तो पता लागत। गोट बकरी कही जात है। अच्छा बाबू, बकरी के? हाँ। हाँ, तो भाई बकरी के चरावत है, तो भाई कहते नहीं, गोट चरावत हो, गोट। हम कहे, गोट हमसे का चरावत? सीधे निकला, अगर इधर दिखाई परबा ना, अब की बार केउ न बचाए। दोस्त, मैं अकेले कैसे जाती? मुझे डॉग वॉग खा लेती। डॉग का, तोका लिलगाय खाइ ले। ये लिलगाय का होती? कुछ ना होता है, निकला पहले यहीं से, जल्दी निकल। दोस्त, मैं अकेले कैसे जाती? मुझे चलो छोड़ दो एयरपोर्ट तक। अरे दोस्त, मत मारती। और तेज जाइए भा। सुना। हाँ बाबू। अब ऐसन दोस्त अपन कभौ हियाँ लियाए के आया जिन। बाबू, ऐसन मार दीन है ना, ऐसन कइ दीन है ना, दोबारा आज तक एको दोस्त जान ला हमरे घरे नहीं आई है। हाँ, जैसे अपना हाथी से ऐसा है ना, वैसे हेर हेर लेके अउबो करत हैं घरे। इनका अच्छा खासा दोस्त ना मिलते हैं। हमार दोस्त जवन हमरे ऊपर जान लुटावत हैं। जान नाहीं कहता, कुल लुटावत हैं। और लुटावत हैं, इनके ऊपर जान लुटावत रहन, भाई जान होई की होत है। अबे लगे भाग जा तब हमका। ये तो हम पहुँच गए ना बोलाइन। कोरा में ले चला जाता है। नहीं, ऐसे चला। बात बोलत रहा। चला घरे, अब ऐसन दोस्त न लेके आया।